अरे सांप है, सांप है। चलो, देखते हैं, चल। नहीं साहब। साले सुई लगाते हैं, उसके बाद में सांप है, सांप है। नहीं साहब, कुछ नहीं। जल्दी जल्दी कर। इधर चल, इधर, ये पूरा ऊपर, इधर चल। नहीं साहब, नहीं साहब। इधर से चल, इधर से चल, इधर से चल, चल इधर से। चल, चल। उधर, जल्दी, जल्दी। बहुत जल्दी, जल्दी। ये सांप निकल रहा है। कहाँ पर है? वहाँ पर, वहाँ इतने। चल इधर से, इधर से, इधर से। चल। इसको कोड़ा भी काट दूँ? नहीं, खर, खर। इतना टाइम लग रहा है। और क्या करूँ? ये सब उखाड़। कहीं कुछ क्या करूँ? और क्या उखाड़ूँ? फरुआ देना है? फरुआ दे है हो? फरुआ चाहे सुई चाही। हाँ, इसमें क्या साली? साफ सुई ही लगाता हूँ। नशा कैसे हुआ है? उसको छोड़ दीजिए ना। कोई आया है? हाँ। आने दो। साहब, नमस्ते। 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 कहाँ छोड़ दी ना, ये छोड़ दो, ये घूमता है, चलता है। केतना समझाई भैया कि यह जान लिया पिया हुआ ना करा। ना कर, तब समझाए तो समझ में नहीं आवत तो। कहाँ छोड़ दी ना, ये नहीं घर का एक जने है ये। हाँ, एक जने है, ओकरे बाद में फिर जाए सुई लगाओ, दिन भर चोरी कराए। नहीं, अरे साहब, चोरी वोरी ना करिए कुछ नहीं। आवे करेगा चोरी? नहीं साहब, कुछ ना करिए। मारा ना जाए, हमरा गाँव मारा। उठ के, उठ, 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 मारा ना साहब। मारा ना जाए साहब। उठ। केतना समझाए कि ये जान लिया भैया पिया ना करा, नहीं तो ये जान लिया कहो पुलिस उलिस के हाँ पड़ जाबा तो ये जान लिया कि उ निकल आए मजा सबका। केतना डंडा पड़ी। कितना समझाए इनके समझ घरे ये जान लिया झाड़ू तक मार तक ना बहारते हैं। साहब ये जान लिया कि छोड़ दी। दोबारा हम ना सुनी हम। ठीक है साहब। अब ये जान लिया कि सुन लिया का कहत है। हाँ? का कहत है? नहीं, वहाँ पे मत आओ। का? अरे बस तो साहब। सुनी? दोबारा सुने ना। नहीं, रहे दो साहब। भाग, जल्दी भाग, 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 भाग। चला, ये जान लिया पाए गया मजा, डंडा, डंडा पड़ी, ठीक है। एक दाल छियान दे। चला। चला, घर जा।